झुलनिया मोरी ताले में गिरा। दुलहिन, ए दुलहिन, दुलहिन, का जानी का घरम करत ही जौन बोलतै नाई ही। का बताई बहिनी, यही साइत तो हमार एकदम से तीते तीत चटपटे खाए के मना कहत है। तीते तीत चटपटे खाए के मिल जाए तो एकदम से पेटवा भर के खाई लेई। अरे बहिनी, नेवता ओवता तो हम खाए जाइत नाई है, नाई तो नेवता ओवता में तो चटर पटर बनते है, खाई लिया करी पेट भर के। लेकिन जनते हो आजकल नेवता में यहाँ वह बफर सिस्टम खवावत हैं, खड़े होई के खाओ, वही जूता चप्पल सब पहिरे रहत हैं, वही हाथे निकारत हैं, छुअत छिड़कत हैं, एक्कौ सफा नाई रहत है। यही सेती बहिनी अब हम नेवता ओवता खाब छोड़ दिहन, नेवता में नाई खाइत है। पहिले रहत रहा बहिनी, बढ़िया सेती बहारा झारा लीपा जाए, सैता जाए, पानी दहकारा जाए, दरी बिछावा जाए, बढ़िया साफ सुथरा से सब परसत खवावत रहे, तब बहिनी जात रहन नेवता मइहाँ खाए। बफर सिस्टम में बहिनी वही जूठ कूठ थरिया लिहा खावा करिहें, परसुहावा करिहें, जूता चप्पल पहिरे रहिहें। यही से बहिनी हमार मन नाई भरत है, हम नाई जाइत है खाए। वहसे नीक बहिनी हमार पतोहिया घरहिन बनाई दिया करे बढ़िया चटर पटर, तब हम घरहिन खाई लिया करी बढ़िया नीक सेती। लेकिन बहिनी हमार पतोहिया जवन बाय, ओकरे तो दाल भात रोटी सब्जी के अलावा जान परे कुछ बनवही के नाई आवत है। कहियो नाई कहती बहिनी कि लाओ नीक नीक बनाई दी और बुढ़िया खाए ले आए। आज बहिनी हमार दलभरी पूड़ी खाए के बड़ा जोर मन कहत है। यह मना कहत ला दलभरी पूड़ी और लपसी बनवाए ढारी और पेट भर के खाए ले हम। का करी बहिनी, बिना कहे तो बनइहैं नाही। आज हमें कहिन का परी। चलित है पतोहिया कहि के बढ़िया दलभरी पूड़ी बनवाइत है और हनक के खाइत है। का हो अम्मा, का बलावत रही हो? अरे, कहत रहन दुलहिन कि आज तनी दलभरी पूड़ी और चाहे लपसी और चाहे हलवा सूजी के बनाए धरते, हमार बड़ा मन कहत है खाए। अरे, तोहार बड़ा चटर पटर खाए के मन करत है। दू ठो लड़के हैं, उन्हें स्कूल भेजो, तैयार करो, खाना पानी बनावे में देर हुई है, तो कहते कब दलभरी पूड़ी बनाई। जहिया अतवार रही, तहिया बनाई देबे। अरे, अब अतवार के का बनइबो? आज बनाए ढारो। अउ हाँ, कलुआ कहत तो रहा कि आज अतवार है, हम न जाबे पढ़े। तो आज तो है अतवारवा। अरे हाँ, आज अतवार है कि बुध है? तुहें बहुत जान पड़त है अतवार है। अउ तेलवो तो नाई है, न तेल है, न दाल है, तो कैसे बन जाई? चना दाल लेके आओ तो बनाई, वैसे कैसे बनाए ढारी? अरे तुहें सबका खाए पिए के रही, तब सब कुछ रही। अरे बहिनी, मैगी बनाए खात ही, मैगी, मैगी खात ही, और चाउमीन बनाए खात ही, ई सब का हुए? ई सब हमें नीके नाई लागत है। जवन बनाए बनाए खात ही, और जवन हमें पसंद है, तवन नाई बनावत ही। अरे तो तुहू खाओ, तुहें रोके रहित है? अरे तू हमें रोकबो का? घर द्वार हमार तो तू हमें रोकबो खाए कइहाँ? तब का कहत हियो? अरे दखिनहा, चलती उलाही पाती वाती खोल लावा जा, साग वाग बनावे। चलो जीजी, चलो खोल लावा जाए। हाँ, हाँ, जाओ खोल लेके आओ, साग बनाओ आज। जब हम कहने दलभरी पूड़ी बनावे, तब तू आज सगवा तो बनइबे करबो, और जइहा कहबे बनावे, तइहा ना बनइबो। अरे बूढ़ा टूढ़ा, जहाँ बैठी हो तहाँ चुप्पे में बैठी रहो, जाई ते हमें जाए दियो। हे ललका जीजी, बड़की जीजी नाई बलायु रहा? चलो बलाए लिए बहिन, तो हम नाई बलाए न हम हैं। अरे जाओ बलाए तो उनके जल्दी कमावे नाई खत्म होत है, लुसुरे लुसुरे करा करत ही। कहीं बैठा हो तो अब चलित है। और जनते ही हमरे बूढ़ा कहिया कहूँ देर होइ जात है, और ना जल्दी लेके आइत है साग वाग खोट के, चाहे जहाँ जाते जने कामे से, तो देखते ही कस लड़े लागत ही। तो यही सेती हम उनके हियाँ नाई गएन। हम कहन चलो तुही बुलाए ली, खोट लावा जाए, लेकिन कहत हियो तो चलो और का बुलाए लिया जाए। और कहाँ चलबो सगवा खोटे, कुछ सोची वोची केकरे मइहाँ चलबो? हम तो कहित है कि चलो आज प्रधान मइहाँ खोट लावा जाए, प्रधान है यो नाई है, और खोट लावा जाए। काहे जीजी, प्रधान कहूँ गया है का? अरे सुनाई में आवत है कि प्रधान ही आज अपने गए हैं बहिन के हियाँ, पंचायती है कौनो चीज के, हुआं गया है। तब तो चलो खोट लावा जाए। चलो बड़की जीजी बुलाए ले जाए और खोट लावा जाए। बड़की जिज्जी, ओ बड़की जिज्जी, चलो चली साग खोड़ लावा जाए। का हो ललका? अरे जिज्जी, कहत रहन कि चली कहूँ लाही पाती वाती खोड़ लावा जाए, बेथुआ अथुआ साग बनावे। जनते ही यही सही के ठंडी मइहाँ साग वाग कुछ बढ़िया लागत है। हाँ ललका, ई साइड तो साग वाग के सीजन है, नीक लागत है ई साइड साग वाग। साग, भात और चटनी और मुरई तो खा पाए जा तो भर पेट हम खाई गई। हमें ई साइड बहुत नीक लागत है। लेकिन केकरन चलबो खोटे, कुछ सोची विचारियो? हाँ, अरे जिज्जी, देखे ना प्रधान मइहाँ लेहवा, अरे खूब गज्जान है, झंगान है, इतना पतिये पाती लगा है, बहुत बढ़िया लाही है, खोटे लायक और बेथुइयो कहूँ कहूँ लाग है। चलो उन्हीं खोट लावा जाए। अरे बहिनी, तू केकरे में दादा कहि दियो खोटे? अरे प्रधान का जानत हियो? अरे पकड़ लियत हैं और जेल में बंद करवाए दियत हैं, जान पाई है प्रधान कइहाँ। और बहुत मारतो हैं जेहका पकड़ ले जात हैं तेहका। अरे उनके में तो भैया हम न जाबे खोटे, चलो दूसरे में चले खोटे, चलो। अरे जिज्जी, तू जानत हो काहे हम कही थे, परेशान ना हुओ। प्रधान हई नाई है, गए हैं कहूँ पंचायती मइहाँ, काल भर में कहूँ अइहैं। चलो तब तक हमें थोड़ा खोट लावा जाए। अरे तो ठीक है, चलो। अरे हे, प्रधान अलुइया कितना बढ़िया बोया है। चलो ना हो तो एक एक छुरी अलुइया खोद लेके चली चला जाए घर कइहाँ। अब जिज्जी कहूँ दी जान पइहैं, तब तो बहुत बोलिहैं दादा, अब अइहैं शिकायत करे घरे। तहाँ हमरे सबके मनसेधू हमही सबका लड़िहैं बोलिहैं, मारबो करिहैं दादा। राय दो, आलू आलू न खोटो, आलू आलू ना उखाड़ो, चलो खाली सगवा खोद ले जाए। अरे तुहू लोग पगला नहीं हो, चलो खोट बोट ले जाए साग वाग और ये उखाड़ लो, चलो चला जाए बस घरे, कहाँ जान पइहैं। अरे जिज्जी, हमार बूढ़ा दादा आज तो कहत रही कि ऊ बनाए ढारो हमें घर के दलभरी पूड़ी और लपसी लल्लानी। हम कहन लल्लानियो, हम नाई बनैबे दलभरी पूड़ी उड़ी, तहिया त्योहार रही तहिया बनैबे। तब कहत ही कि अरे अपना सब मैगी बनाए बनाए खातिर मैगी। अरे बताओ जिज्जी, मैगी का होय? मैगी कहे तो कोनो बतिया है, मैगी कहत ही। अरे जिज्जी, तोहार का, हमार बुढ़िया तो और बड़ा जीव कच्चा करे ही। अरे अब्बे साग खोट लेके जाबे तो कही कि साग बनाए ढारो, भात बनाए ढारो, और दलियो बनाए ढारो, सब्जियो बनाए ढारो। अरे ओकर जौन ठो बहिनिया आई ही, उ तो तीसरे दिन कही कि हमें बरिया बनाए ढारो, पीठा बनाए ढारो, है ई बनाए ढारो, ऊ बनाए ढारो। अरे जीव कच्चा करे ही हमार। अरे तो उन्हें भगाए नाहीं पावत ही कि जाए अपने घरे, का करे हमरे हियाँ बैठी हो, कहीं नाहीं पावत ही। अरे मिर्च खाना में है, मिर्चा उर्चा झोंक दियो तो अपने चली जइहैं। अरे बड़की जिज्जी, बड़ी टेढ़ी ही, हमरे बुढ़िया से दुई गुना आगेन ही उ। अरे दादा, मिर्चा झोंक डरबे तो यह तो हमें मारिन ढारी उ। यही तो भाग भाग हियाँ आवत ही। हुआँ पतोहिया से बैठते ना होई, अपन बैठारे लगते ना होई तो दौड़ के हियाँ आवत ही रहत ही। नीक खाना पानी ना बनाई दिया करो तो अपने चली जइहैं। अरे ऐसे हमारो बूढ़ा ही, काची बनाए ढारो, उ बनाए, हम सुनते ही नाहीं हैं, अपन का करिहैं। तो जिज्जी कौनो गौनइये सुनाई देतियो। अच्छा, गौनई सुनबो तोहरे से? चलो सुनाई दीथे और का। सीता खड़ी मन मन पछताए, लव कुश बन मा भयो। सीता खड़ी मन मन पछताए, कि लव कुश बन मा भयो। अरे कवन हमरे अलुइया में बैठिस रे? कवन देखात हिस? का करत हिस हमरे अलुइया में इहाँ? के हुआ? आइत है, आइत है। अरे ललकी, देख रे, देख प्रधान आइ गे, भाग, भाग। अरे जिज्जी, हम तो नाहीं आए रहन दादा, इनही ललका जिज्जी कहिन कि चलो प्रधान अपने बहिन के हियाँ पंचायती मइहाँ। भागो दादा, भागो। अरे कवन हुअस रे, कवन भागी जात ही, नाई देखात ही, आइत है। यहीं तो कुल रही, कहाँ चली गइन अतनी घरी में? औ केकरे घर कई रही? दियख तो नाई मिला सही से, बड़ा दूर रहन। अरे कहियो तो पकड़ मा अइहैं, हम्मे लागत है कि हमार अलुइये खोदे आए रही कुल। अरे जिज्जी, हम इनसे कहत रहन कि जाओ नाही, नाही तो पकड़ जाबो, लेकिन ये नाही मानिन। अरे कहियो ई ललकी पकड़ाई देई, जेलिन जब बंद कराई देई ललकी तब्बे मानी। चलो, ना सगवई मिला ना कुछ मिला। अरे जिज्जी, हम का करी? हम तो कहेन ना कि चलो बड़ा सगवा खोले, तू ही तो कही कि लाओ आलू ये उखाड़ लिया जाए, आलू उखाड़े हम कहेन ना। अरे देखियो, प्रधान का कह पाई, पकड़ पाई हम लोग का? केस दन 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 निकल लिया गवा का? अरे जिज्जी, अब फिर कहियो न जावा दे दादा प्रधान मइहाँ। देखियो प्रधान कहिया कहाँ रहे, कहाँ से आए पहुँच के तुरंते। सही जिज्जी, हम जानत रहन कि प्रधान ना है, तब भी गए ना तो हम जातन भला। अरे प्रधान के तो आलू बचे पाई भला, कहियो ना कहियो तो चोरावा जाई। राती का आवा जाई चोरावे, और चोराए लेके चली जावा जाई। प्रधान का तो पतो ना चली, के लेके गवा, के ना लेके गवा।